देखे, हाँ? हम तो नहीं देखिन यार, हम तो रिश्तेदारी आवा ही। आज तो खुदे हम पहली बार देखा था। वही कहीं खड़ा है, पूछ लिया यार एक दिन। चला ठीक है, चला पूछ के। चला पूछ। निर्मोही देखे, हाँ? निर्मोही यार, नमो सुना सुना। हाँ, नदिया फ्री फायर खेलता हो तो सब। नदिया फ्री फायर खेलता है? चला। देख के। का हुई? ई का वाला का है यार? अरे माई रे। नारा है, नारा। ई नारा इतना बड़ा नारा कहाँ है? तो और का? कहाँ से इतना बड़ा नारा आई है? अरे जब से पैदा भई तब से काटे नहीं गा है। ये नरवा कहीं का, एका कटवा ले नहीं दिया, हवे न हो। कहाँ के काटे भैया काट? Oh, no, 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 no. का सुमित, का हाल है? बहुत ठीक है। ई बताओ यार, तू ढेर दिन से देखत है यार, पढ़त रहत है हमेशा यार, का यार, बात बहुत पढ़ी थी यार, हम यूपीपी के तैयारी करते हैं। अच्छा। हाँ। कोर्स कंप्लीट होइ गया? अबे नहीं भैया, अभी पेपर हो जाता है। चलो ठीक है, लाओ तनी देखी यार, का पढ़त है यार, पूछी कुछ? पूछ ले भैया, रुक जा, देख मोबाइल। मोबाइल उबाइल चलावत है को? भैया पढ़त रहे। अच्छा, ई बतावा, उत्तर प्रदेश के प्रथम मुख्यमंत्री के रहा हो? यार, बहुत बहुत इजी क्वेश्चन है यार, ये तो बहुत बहुत इजी क्वेश्चन है। बतावा। धोबी बल्लभ पंत। खड़ा हुआ। ये रहा धोबी बल्लभ पंत। भैया, ये गोविंद बल्लभ पंत हैं, समझा? ये पढ़त है तू? भैया, मैं पढ़ा। चला ठीक है, सुबेरे मिले। ठीक है फिर। आज से माँ गुरु, हम ठीक है, चला। का हो दादा, का करता है एमा मोबाइलिया में? उहे अपन चैनलवा देखत है। अच्छा, यूट्यूबर है का तू, वीडियो बनावत है? हाँ, राजवीर रंजीत शॉर्ट वीडियो। अच्छा। हाँ, केकरे घरे क्या तू? पंडोही के नाती है। पंडोही के नाती है? हाँ। तोरे बाप का हमार बहुत मित्रता रही से। अच्छा। हाँ, ये नहीं, ताज अम्मा हमार मेहरारू रही से। अरे यार, काहे मारत है यार? कहे तू, का बोल्या? ताज अम्मा हमार मेहरारू इकट्ठे रही, इकट्ठे रहत रही। तहार नारा हमार मेहरारुए काटे बा। इस तरह बोला ना, काफी इस तरह आज घुमा के बड़ा हो जात, मारत हा तू, हाँ? अरे दादा, मारत ना।